चटकीला बहिनी, और हाल चाल ठीक बा? कहिया आयु अपने घरा से? ठीक है बाटे भौजी, जौन बा जौन बीत जात कुल ठीक है ठाक बाटे। काहे बहिनी ऐसे बोलत हो, कोनो दिक्कत बा का? का बताई भौजी, उ जौन अपने बड़के बेटउआ का बियाहवा नाहीं करे रहन है, उ बहिनी एकदम नागिन बा नागिन, जब से आए बा तब से जान लो एकदम भूज ना आए बाटे हम। अरे काहे बहिनी, यस काहे कहत हो? और वह जौन हमरे फुआ के गौवा का बिटियावा रही है, वह तो हुआ तार बड़की पतोहिया। हाँ भौजी, वह हुआ, वह हुआ, जान लो कि एकदम जान के करे रहन है बियाह कि बहिनी अपने मेल जोल में रहिए, अपन देखिए करिए, लेकिन वो तो एकदम जैसे कटहवा नाग निकरी हैं। जानत हो भौजी, आवत रहन है तो का कही से, जात हो तो ढेर दिन रहियो ना, एक दुई दिन में चली आयो, नहीं तार गोरू बछरू तोरे संगी खदियर देवही लागे। बतावा भौजी, ऐसा कोनो पतोह कहाती? कहाँ कुल पतोह है, कहिया जा, जा बूढ़ा घूम आवा, तनका तोहरा जुआन हो जी, हम तो आई गए ना, अब ले तो तू रहबे की हुआ, लेकिन हमार पतोह तो सबके पतोह से बढ़ के बाटे। अरे बहिनी, हम तो नाई जानत रहन ऐसन बाटे। बुआ हमार कहीं कि बड़ी सोझ बिटिया बाटे, मुँह नाई तनको भर चलावत, उहे जान के हम बताई दियन, हमें का मालूम रहा कि इतना खराब निकल जइहें और इतना उ होइ जइहें, हमें नाई मालूम रहा बहिनी। ए भौजी, केहू के अंदर में हला रहा था और ऊपर के मना सभे नीक रहा था, देखावटिया में सभे नीक रहा था। हमरो नंद रही हैं, ऐसे भूजत रही हैं, देख देख जरत रही हैं, जौने बात हुआ उहे बात है, कुल जाए जाए चुगली करे आया भैवा तबे लागे हड़कावत रही न घरा में। लेकिन हमहू रहन, जब बतिया कह दी तो जरि जात रही न सुन के। ई नाई कहे कि अच्छा हाँ, यही मरद जरत याटे, कम से कम देखी भाली वहू वाली सुनी तनका मन का, नाई सुनत रही न। ऐसा कुल बिटिया हुआ थी बहिनी, जाए के बाद सबका है लागे पता चली जाता। जब गई है तब भले कहत रही, "अरे भौजी, हमें ऐसा ऐसा करे के पड़त है, हेन हुअत बा, तेन हुअत बाटे।" तब भौजी का करे, जब तू दूसरे के भुजबू तो तुम्हें नहीं केहू भूजी, तेहू खरती ते धरतिया पे सब पैदा भय बाटे भूजे वाला। तो बतिया सही है बाटे बहिनी, आज हमरे संगरी तो काल तोहरे संगरी, ई तो पूरा दुनिया के रीत रिवाज बाटे। केहू के संगरी ऐसन कुछ नाई करे के चाही कि केहू के घर बसा उ रहे उजड़ जाए, लेकिन नाई, कुछ लोग होत ही ऐसन कि चाहबे नाई करथिन कि वो खुश रहे केहू। लेकिन बहिनी, वो कहावतवा नाई सुने हो का, सास केहू हमार बुराई तोहरे धी के आगे आई? ई कुल केहू के संगरी करे के नाई चाही। ई कुल बहुत खराब चीज हुआ। अगर प्रेम व्यवहार भाव से रहबू तो तोहरो घर बसा टिका रही, सब खुशहाली से रही। का करबू भौजी, अगर इतने सबका सोचिया ऐसन हुअत तो काहे के केहू के घरे बिगड़त और सुख दुख का कैसे पता चलत केहू का? हाँ बहिनी, ई तो बतिया सही है बाटे। अच्छा भौजी, हम चलत हई, बिहाने हम्मे जाहू के बाटे, हम कन जाई तनका भौजी बगलिया वाली अपने भौजी से भेटाए आई, नाई तो बिहान चलियो जाब। उतौली में कहे बा पतोहिया, दादा चली जाई, नाई तो जाते खान डसी हम्मे, कही कहे रहना काहे नाई आई है। ठीक बाटे बहिनी, चला, जैसे गुजर बसर जेकर होई जाए। ठीक बा भौजी, चलत हई। सोने की थाली में जेवना परोस्यो, सोने की थाली में जेवना परोस्यो। अरे जेवना ना जियवे सुपेलिया में लाई, सुपेलिया में लाई। आपन बलमा हम पढ़ाइब दई के रोसनाई। झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, झांझर गेड़ुआ गंगा जल पानी। अरे पानिया न पिए सुपेलिया में लाई, सुपेलिया में लाई। आपन बलमा हम पढ़इबे दई के रोसनाई। लौंगा इलायची के बीरा जोरायो, लौंगा इलायची के बीरा जोरायो। अरे बीरवा न कूचे सुपेलिया में लाई, सुपेलिया में लाई। आपन बलमा हम पढ़इबे दई के रोसनाई। अरे ये फलानी के नानी, आ यहाँ बैठ के गौनई हुअत बाटे, खाना बनायू, जौन कहे रहन बनावे के। अरे बहिनी, आई गे बुढ़िया, आई गे चर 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 करे, अब हमरे सीना पे चढ़ के बोली वही लागे। का बताई बहिनी, दुइये चार मिनट नाई सोचत कि हाँ, पतोहियो तनका मनई हुए, सुस्ताई ले आ, आराम कई लिए। कहो फलाने के नानी, कहे रहन जाई के खेतवा में से बेथुआ खोट लायू। हाँ अम्मा, बनाए है सगवा, लेकिन तो अम्मा पलकिया नाई मिला है, ई नाते खाली बेथुआ आलूया के बनाए दिए है। अरे तो भतार काटो नहीं के, चली गई हो तू खेतवा ले तनका पलकिया नोची लाए हो तू अपने ही खेतवा में से, दूसरे खेत ताकत रही हो हियाँ में। बहुत सुकुवार होई गए हो बैठे बैठे खाए खाए। नाही अम्मा, साँझ होत रहा, अकेले रहे ना, मोटका दीदी लौट के चली आवत रही, कहीं चला बहिनी, यहू के बनत है, ऐसा नाही तोहर बूढ़ा बोलिहैं, एक नाते हम चली आए ना मोटका दीदी के संगरिया। अरे तो साँझ होत रहा, तनका और सौकेरे में चली गई होतिउ, मोटका दीदी के संगरी बहुत गाँठ जोड़े रहा थियो। नाही अम्मा, वही जात रहन तो रही, हम मिल गई, कहीं बहिनी कहाँ जाती हो, हम कहन बेथुआ खोटे, तो कहीं हमहू के लियाए चला, तो संगरिया चली गन है अम्मा। बलावे नाही गए रहन है अम्मा, उन्ने वही रही, हम मिल गई हवा। अरे तोहार हलिया हम जानत नाही है, तू जौने गली जाबो पूरा गौंवा तोरे पीछे पीछे लाग जात है, जात है। और तू केका बलावत हियो, खाली बहिनी बच्ची बोलत चलत हियो। बहिनी आजकल का पतोह बहुत सुकुवार होई गई, कुछ करे धरे नाही जानती, और खाली बैठ के खाए जानती, खाए एक एक थरिया। हे अम्मा, हम कह रहन बेसनिया के लड्डुया बनावे के बना बाटे, और हम चाही, चाहे जहाँ चाही, हम कनिए बताए रहन बेसनिया के लड्डुया हम खती बनाए दी, हमार बहुत मन कहत बा खाए का। सुनत हो? कहे रही है कलिया बनावे का, बनाए हो बेसनिया के लड्डुया? नाही अम्मा, उ समनवा नाही ला पा रही ना, तो नाही बनाए है, अब चलत ही बनाए देबे दीदी। सुन लेउ ना अम्मा, कहत रहन ढेर मूड़े पे ना चढ़ावे, ना मूड़े पे चढ़ा चढ़ाए तो एकदम बौरवाए दिए है यो। का रे, तोरे समझ में नाही आवत? कही तो जौन एक दाई कही तो तोन बना के दे देवा करा हो का? और तुम्हें घर से निकाल दो तब तू समझ में आई, खाली बैठ के खाए कही दे थरिया। हे अम्मा, ज्यादा ना बोला करा, काव कहो नहीं बनाई दी है ना, पीछे पीछे लाग रही तो तब जाना थी। आज जब समनवा आई तबे ना हम बनाई दिया कि अपने हाथों गोड़ा बनाई दे दे, खाए ली है लड्डुया। देख अम्मा, देख, देख कैसन बोलत है। अरे, जब तोरे समनवा ना बोलत है, तो अड़वा कैसन बोलत हुई है यार। हे दीदी, ढेर बोला ना करा, समझू कि नाही? जौन आपन घर छोड़ के आई के नैहरे में हरदम बसी रहतू, फुरमौना डोलाए रहतू, अगर इतने नीक होतू तो वहाँ बसी टिकी ना रहतू, जब देखो तब पहुँची रहतू। सुनत है ना अम्मा, अब यहाँ हमार रहबो इनका खटत बाटे, बताए देउ हम का इनका बिगाड़े है कि जौन हम ऐसे बोलत ही, खाली लड्डुए तो बनाओ कहन है। हे फलाने रानी, तोहर इतना हिम्मत, तू हमरे बिटिया कैसन बोलत हो? तोहर कोनो औकात बाटे या घरा में? जाए कल्ले से लड्डुया बनाए दे, समझो कि नाही? और ना ये बा ठीक नाही खाई। ठीक बा अम्मा, लड्डुया तो हम बनाई देब, लेकिन समनवा तो पहले लाइके धई दिया, तब ना हम बनाई दिया। कि गेहूं का आटवा के घोर के बनाए धई दिया। ठीक बाटे, अब बस सामान कुल पहुँच जाए किचन में। आजकल का पतोह बहिनी मनबढ़ होत ही, मनबढ़ एकदम अपने मन का। सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तूने बहू न समझी, बहू को तूने बहू न समझी, समझी नौकरानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी। बेटी को तूने सर पे चढ़ाया, बेटी को तूने सर पे चढ़ाया, बहू की कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी। ले बहिनी, लड्डू बनी के दे मेर का बनाई दिहन लड्डुया, नहीं तो बहुओ छछन करती कि हमें ई वाला नहीं, ऊ वाला चाहिए। दे मेर का जौन हमरे आवत रहा बनाई दिहन, अब परपंच पड़िए तो अपन माई दिया बनइहैं। भौजी, ए भौजी, लड्डुया बन गया? आई गई, आई गई, चिल्लात भतार काटो नहीं के, जब देखो तब चिल्लाते पहुँची रहत ही। हाँ बहिनी, बन गया। बढ़िया किहू बनाई दिहू। बढ़िया करबे करम बनाई दिहन। काम का न काज के, दुश्मन अनाज के, आए बैठ जाती है हरदम ऑर्डर फरमावे खातिर। देखत जाते हैं ना बहिनी लोगन, तो ऐसे तोहरो नंद और सास ऐसे हैं, जब देखो तब पतोहे का परेशान करत रहा थी। तो भैया बाबू बहिनी लोगन, ई वीडियो जे जे देखत बाटे, ते ते लड्डू खाई लेई और कमेंट कई के जरूर बताई कि ई वीडियो कैसन लाग। फिर मिलते हैं अगली वीडियो।